अरे का भौजी? का भैया? अरे भौजी। कैसन बड़ा ध्यान से देखत है, कबो देखे ना है का मेहरारू? जैसे सुंदर बाहू, वैसे सुंदर तोहार आवाज बा। पूरे मॉल में ऐसन मेहरारू नहीं देखानी भौजी। हम चुंडही है तबो तोहे नीक लागत है। अरे अब भौजी, हमें चुंडही मेहरारू बहुत अच्छी लागत हिन। जब तोहे चुंडही मेहरारू पसंद है तो अपने मेहरारू चुंडा कही दे। अरे भौजी, हमें तू पसंद है, मेहरारू थोड़ी पसंद बा है। अच्छा। तू चला भौजी हमरे साथे। अरे भैया, अपने मेहरारू खोज ला, बेचारी वो खोजत होई, कितना परेशान होत होई तोहे बिना। अरे भौजी, गजब करत हऊ। आय, जब तू इतनी सुंदर हऊ, तू हमरे साथे हो, तो मेहरारू के जाए खोजे? आय, तू डाइन हऊ, दलिद्दर हऊ, ओकरी नियन निचकट मेहरारू आज तक हम देखे नाई। जानू, उ हेराए गे, हमार पीछा छूटा। चली भौजी। चला, पहले एक दइया दिल से दिल मिलाई ले। आओ भौजी, ऐसन बात बात आओ, है चुनरिया ओढ़ ले तब। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। आओ भेंट ले। वाह, क्या मुस्कुराहट है। शाबाश। कितना सुकून और आनंद आवत गले लग के। हाँ, त अखिया खोल के आनंद ला। जा कटऊ। हमार बोलिया तोहका भैंस के नहीं लागता, उहे बोलिया हमारे यहाँ कोयल लागता, सुरीली लागता। भैया कटऊ, आज इतना छिनरपन फाने बाटा कि पुतला ना नजर आवता तोहे। अरे गोलुआ मम्मी, त यहाँ कहाँ घुसरी रहे रे? घंटा भर से हम यहर वहर, यहर वहर खोजत है, कहाँ गएन गोलू पापा? अरे, हमका साड़ी लेवे के बा, चला दिवावा, भैया कटऊ, ए, चला। ए, गलती होई के कान पकड़े। कैसन गलती होई के? चला, चला बताई तुमका, हम घर में तोहार हुरमत निकारब, चला।